ए बड़की जीजी, हे हैप्पी न्यू ईयर। अरे बहिनी झिनका, तुहू कहा हैप्पी हैप्पी न्यू ईयर। अरे हे चमेली जीजी, तुहू कहा हैप्पी न्यू ईयर। अरे झिनकी, एका हैप्पी न्यू ईयर नाई, हैप्पी न्यू ईयर कहा जात है, हैप्पी न्यू ईयर। ए, हमसे बोल दियो तो बोल दियो, लेकिन बहरे केहू से ना बोले ना तो तहार सब मजाक उड़ाए। हाँ, तुम्हें अनपढ़ गंवार समझे। वैसे बहिनी ना इंग्लिश बोल पावा करो तो हिंदी में बोल दीन करा करो कि नया साल मुबारक हो। अरे चमेली जिज्जी, बोले जानी था, वो तो गलती से हमसे मिस्टेक होई गवा। हाँ? अरे चमेली जिज्जी, मुँह भर के निखरता नाई है। Happy new year. तो चमेली जिज्जी देखियो, कहत नाई रहे तुसे कि मुँह भर के निखरत नाई है खाली। अरे झिनकिया, चलो कोनो बात नाई है। अपने सबके लिए बने हैप्पी न्यू ईयर और कुछ नाई है। जैसे रोज रहत है वैसे आ जाओ है, नाहीं तो बस खाली हम सब दिन भर झाड़ू पोछा करी, कपड़ा धोई, बर्तन साफ करी, इससे ज्यादा हम सबका कुछ नाई करे है। और देखो गउँवा के मेहररुआ बिटिया बाय, केउ मंदिर गए हैं, केउ डिस्को में गए हैं, केउ पिक्चर देखे गए हैं, केउ कहूँ गए हैं, केउ कहूँ गए हैं, और हम सब है यह नल पर बैठी बर्तन घसरित है, कपड़ा घसरित है। हाँ? हाँ बड़की जिज्जी, अब बूढ़ा का चार बात सुनाओ, कहूँ वहलन से आई है गरियाइहैं, कहूँ वहलन से आई है गरियाइहैं। ई बात तो तू सब एकदम सही कहू बड़की जिज्जी। जैसे हमार सबके जिंदगी झंड है, फिर भी घमंड है, वह वाली हाल है। हाँ? से बहनी, आज तनका काम कम रहा, तो बूढ़ा आज बरिया खवैया हैं, दाल वाल भेवाए हैं, कहते संझा के बरिया बनाए डारे हो। काहे का नया साल, कहने चीज का हैप्पी न्यू ईयर बहिनी, जब सुख है ना है जीव का, जब तक ई बुढ़िया जिए, तब तक हमहू सबका ना जिए दे सुख से। अरे तू बड़की जिज्जी देखा तू खैची भर बर्तन निखरत बाटे, और बर्तन मांजत मांजत बड़की जिज्जी हथवा हथवा करिखाए जात बाटे। अरे हाँ बहिनी, देख तू नाई चूल्हा पर के बर्तन मांजत मांजत देखो हमार दोनों हाथ केस करिया होई गए बाय। हाँ? हाँ बड़की जिज्जी सही कहत है, एक साइड बर्तनवा मांजत मांजत ना हथवा में मंजना बैठ जात है, मंजना करिया करिया देखे घिना लागत बाटे। इतना ठंडी होत है बड़की जिज्जी कि मंजहिन का नाई मन कहत है, ठंडा ठंडा पानी छुए लो तो यार बर्तन जीव निखर जाए। अरे बड़की जिज्जी, जो बूढ़ा महरे महरे लगवा देती बर्तनवा मांजे ताई तो बहुत नीक रहा, खाली ठंडिया भर, गर्मिया में फिर मांजे लगबे, खाली यही सैतिया हथवा जान बर्तन ऐंठी जाए, इतना ठंड होत बाय। अरे बूढ़ा अबे महरी नाई, सहरी लगवाए दे हैं, नाई तो जौन में बतुआते हैं, चाहे तार हथवा ऐंठे चाहे गोड़वा, लेकिन मांजे तुहिन का परे। एक ठो अंगना में नल तो गड़वेबे ना कि नहीं बूढ़ा, यही बहरे निखर के आवत परत है, बर्तन धोओ, कपड़ा धोओ, और पानी भर भर लेके जाओ, अबे महरी लगवाए दे हैं ताई, हैं? तो हरदम ये सोचत है बड़की जिज्जी कि एक साल हमार बप्पा और रुक गए होते, हमार बियाह ना किया होते, तो का पता हमार कहूँ अच्छे घरे बड़ मनई घरे बियाह हो जात, नौकरानी सौकरानी लाग रहती ओकरे हियाँ। बढ़िया से हम महारानी बन के रहित, लेकिन हमार दादा बहुत बड़ी गलती कई दिहिन बड़की जिज्जी, अकताई के तनिका भर हाली भर बियाहवा कई दिहिन, हैं, और उहो यही मेर घर मा। जाओ बहिनी झिनका, का दो चार साल रुके से बढ़िया बियाह हुअत बाय? अरे जौन तोरे नसीबिया में हुए, वो मेर के हुए हैं, नहीं तो। हाँ बड़की जिज्जी, बतिया एकदम सही कहत हो। दो चार साल रुके से थोड़े ना नीक बियाह होत है, जौन करमवा में यहाँ लिखा है वही मेर हुअत बाय। लाओ बड़की जिज्जी, चलो बर्तन और कपड़ा उपड़ा धोए लीन जाए, नहीं तो बूढ़ा बा कौनो अलग से आवत हुई है, चार गारी सुनाई है कि भाई तू सब कपड़ा और बर्तन नहीं धोए भाई, वह गल छटते है बैठ के। अरे हाँ रे झिनकी, सही कहत हो, बस नैहरे तक चढ़िए बूढ़ा, तू हाली से बर्तनवा धोए के धई दियो और हम लोग कपड़वा धोए डारी और ये चमेली बहिनी पनिया चलाए दिए। बड़की जिज्जी जानत है, जौन पपटाहे काका है, उनके मेहरारू अपने पांचों पतोहियन कहिया लेके गई है हैप्पी न्यू ईयर के पार्टी देवावे। उनके कुल का किस्मत बहुत नीक बाय, बुढ़िया कुल जगह ही घुमा टहरावे ले जात बाय, बहुत एंजॉय करते हैं कुल मिली। हमें तो देख के बहुत लालच लागत है बड़की जिज्जी। अरे हे बहिनी झिनका चमेली, दूसरन कहिया देख के खुश होइन का है हमें सबका, कैसे अपन बुढ़िया तो यही मेर हइये नाई बाय, उ कंजूस नाई मक्खी चूस बाय। हाँ? अरे बड़की जिज्जी, अपन बुढ़िया तो ना हैप्पी न्यू ईयर मनावे, ना बर्थडे सड्डे मनावे, ना शादी सालगिरह मनावे, वो कुछ नहीं मनावे, जैसे कुछ जनते नहीं कंजूसी के आगे वो। अरे ए नानी लोग, बैठी पंचायत करती हो, तहां सब पे कमा भवा कि नहीं? ये भगवान, शैतान के नाव लियो, शैतान हाजिर होई जात बाय। ई बुढ़िया पता नहीं कई साल जिए, हैं, हमें सबके मुंह पे भौरी लगावत बाय। हली हल कइलो बहिनी, नहीं तो अब्बा यह जाने रहो कि जवन नहीं तवन कह डरी है बूढ़ा। आज अपन सबका हैप्पी न्यू ईयर जगाए दे हैं। अरे इतना देर होई गया, तोहर सबका काम नहीं सही गिरियात बाय। अरे हे अम्मा, बहुत जोर ठंडी लाग रहा था, थोड़ा ठर्र गवा है एकदम से। अब धीरे धीरे कह के आए जाबे। जौन करे हो तौन किहे रहो, और जौन नाई भवा ना, उ बाद में किहो। चलो घरे, तुहा सबका ताई ना सरप्राइज रखे, सरप्राइज। हाँ? आओ कहूँ अम्मा सरप्राइज, हम तो एका देखे ना है अम्मा, और सुने ना आए हैं, ई सरप्राइज का हुआ है, और का करा जात है का? अरे बड़की जिज्जी, कोनो चीज नाई हुआ था, जौन देखे को सुने का है। अरे बूढ़ा कुछ अपना सबका ताई बढ़िया कुछ व्यवस्था करे हैं इन। होई सकत है कोनो तैयारी वैयारी बढ़िया किहा हुआ, वही कहा जात है सरप्राइज। तैयारी? अरे हाँ रे मोटकी, हाँ, तुहा सबका नए साल का ना सरप्राइज दिया चाहित है, बहुत बढ़िया व्यवस्था किहन, हाली से आ जाओ घरे सब जनी। चलो हम चलित है, हाली से आ जाओ तू सब है। अरे मोरे बहिनी रे बहिनी, आज सूरज भगवान पूरब से पच्छु कैसे निखरि आए? अरे आज तो बूढ़ा एकदम खुश नजर आवती हैं और हमरे सबके ताई सरप्राइज धरे हैं बहिनी, सरप्राइज। तो हमारे प्यारे दर्शक भैया बहन लोग, आज बूढ़ा हमरे हैप्पी न्यू ईयर का सरप्राइज दिया जाती, सरप्राइज। चलो तुहू सब देखो कि कौन सरप्राइज आज हमें सबका मिलत बाय। चलो बड़की जीजी, चलो हाली से। अरे झिनकी चमेलिया, हम सब केहू दूसरे घरे आई गवा गए रे? नाहीं हमार बड़की जिज्जी, ई अपने सबका घरा हुआ है। बूढ़ा खूब नीक के सजवाए हिन घर अपना सबका ताई। अरे चमेली जिज्जी, बड़की जिज्जी, साज सजावट छोड़ो, अपने समनवा देखो, समनवा। अरे बूढ़ा डीजे मंगवाए हैं, डीजे। अरे हाँ रे झिनकी चमेलिया, आज खूब मजा आए, हम सब डीजे पर खूब नाचा जाए और बढ़िया बढ़िया गाना लगवाए के। डीजे वाले बाबू मेरा गाना बजा दो, डीजे वाले बाबू मेरा गाना बजा दो। हाँ? कि जिज्जी, अपना सबका बलाए के बूढ़ा कहाँ चली गईन? अरे पतोहिया यादे आई गयन, गए तोरे सखी कहिया बलावे, चटकीला कहिया, हम कहे जाई चटकीला दुल्हन कहिया बलाए लाई, वहू मजा ले लियन हैप्पी न्यू ईयर के। अरे झिनकी चमेलिया, ई के हुआ दादा? अरे मोटका नाई चीन्हिउ, हम तहार सासू अम्मा होई, सासू अम्मा। सासू अम्मा? हाँ, हाँ, तहार सासू अम्मा होई, लेकिन कैसे चीन्ह पइबो? देखो आज कितना बढ़िया तैयार हन हम, ऐसे सज संवर लेई ना, तो अबहीं हम 16 साल के छोकरी लागित है। हाँ? ऐसे सज संवर के चल देई हम ना पहिर ओढ़ के, तो तू सब हमरे आगे जीरो लागो, जीरो। हमें देख के कहे कि तहार सबके बूढ़ा होई हम, यह सब कहे कि छोट बहिन हुआ इनके, हाँ, नहीं तो। हाँ? आग लागे जरे जाए बहिनी, हमरे बूढ़ा के देखो। अरे बहिनी, जींस पैंट पहिरे हैं बूढ़ा हमरे, यस सठियाए गए बुढ़ापा पहिया। सही सब कहत है कि अपने सबके घर के पुरनिये बुढ़ाते हैं ना, तो वे सठियाए जाते हैं। देख लियो, जीता जागता सबूत हुए बूढ़ा हमरे। अरे पतोहिए, तनिका बोलबो कैसा हम लागित है? अरे बूढ़ा रे, वहाँ बोले का है? तू एकदम बूटी फूल लागत है, बूटी फूल। हाँ? अरे अम्मा, तू आज बहुत सुन्नर लागत है। जो बुढ़ऊ हियाँ होते देखते ना, तो यह जाने रहो, तू देखते एखन बेहोश हो जाते, बेहोश। अरे बुढ़ऊ नाई, जवनकउ हमें देख के बेहोश हो जाते आज। यही के मारे तो केहू के बलायन नाई कि कहूँ सब बेहोश ना हो जाए हमें देख के। यही से ही मेहररुअन वाली पार्टी खाली रखे हैं बस, हाँ नहीं तो। हाँ? ए दादा, उ तो देखाइन परत बाय कि तुहें देख के मनई बेहोश होइ जइहैं, ऐसे तू सठियाए तो गयू है। आओ, डीजे उजे मंगवाए हैं। चलो डीजे वाले भैया से कह दी गाना लगा दिए और सब बढ़िया नाचा कूदा जाए। और एक चीज के व्यवस्था करे हैं। अरे और कौन चीज के व्यवस्था करे हो अम्मा? हाँ चटकीला दुल्हन, दिया जाए इन्हें सबका। ठीक है अम्मा। लियो अम्मा। देखो दुल्हनिया, कितना बढ़िया चीज का व्यवस्था करे हैं। अरे अम्मा, ई तो खम्मा हुआ है, हम ना पीबे उबाए। अरे अम्मा, ऐसे सरप्राइज दे के आज लागत है मरवाए डरबो तू। घर के मर्दे आज छोड़िया ना, मार डरी हैं। अरे दुल्हनिया, डराओ ना रे, जब सासू अम्मा है तो काहे डराती है? आज हम सब खूब नाचा जाए, ऐश करा जाए, डराओ ना। चलो बड़की जीजी, आज आपन सबके दिन है, चलो हैप्पी न्यू ईयर मनावा जाए, नया साल मनावा जाए, खूब नाचा जाए। तो ठीक है बूढ़ा, जब तू कहती है तो हम सब मनाई थे हैप्पी न्यू ईयर और का। चला दुल्हन, सबका दे दो एक एक बोतल। अरे हे डीजे वाले भैया, कहाँ है हो? बजाओ गाना। हाँ, लगाओ भैया गाना कोनो बढ़िया। बस 2 मिनट लागे, 2 मिनट। अरे हाँ लड़का, कितना टाइम लागे तुम्हें डीजे बनावे में? यहाँ बजाओ बढ़िया झकास गाना कोनो। अरे अम्मा, खाली तरवा यहलन सोहलन कह दी, बस बजोहिन जाइत है। अरे भगवती का लूटू, हम तुहे अम्मा देखाए पड़ी थे। अबहीं हम 22 साल के नाई पूर भएन है और तू हमें अम्मा कहते है यो? हाँ? अरे अम्मा, अब हमें का पता कि तू अबहीं 22 साल का नाई पूर भयू। ये भगवती का लूटा, अगर तू हमें बार बार अम्मा कहबे ना, तो ही डिजौआ में फिटके का तुहिन का बजाई बाज हम। हाँ? ए भैया, जौन टहल कराए हो, हाली से करा, मोबाइल ताकव ना। हाँ, भाई, ता डीजे ना फिट भवा है। अरे हाँ बहिनी, काहे ना फायदा उठाई जींस पैंट का? अरे जब हम जींस पैंट पहने छोकरी लागी थे 16 साल का, तो फिर काहे केहू से बताई दे कि हम 60 साल के ऊपर होइ गए हैं, नहीं तो। अरे लगाओ भैया, काहे मोबाइल ताकत है, हाँ, नहीं तो हमें डांस करे के है आज, हाँ, न्यू ईयर मनावे के है। हटाओ हाली से लगाए के ऐसे। ई बताओ, का तोहे सबके जाती हम आपन डीजे उजे फुआ डारी, ये लंग से वह लंग कह दे, हमार नुकसान हो जाए तो क्या भरपाई करे? अरे बड़की जीजी, तनका धीरज राखो, डीजे लागत है, काहे ना सब बोलती है? कौन नुकसान हो जाए तहार, है नहीं तो लगाओ हाली से। काम कर भाई, का मोटी औरत कहे के समझाई लियो, नहीं तो हम डीजे बीजे कुछ ना लगाइब। ए पतोहिया, शांति धर रे, नहीं तो काहे कहिया ना सब चिल्लाती है? अरे ए टोपी है, ढेर मोटी औरत कह के हमार अपमान ना करो, नहीं तो पकड़ मोछिया तहार लटक जाब, उखड़ जाए मोछिया तहार। भगवती के लूटू नहीं कहे, चार मनई कांधे जाओ तू, हमें मोटी मोटी कहा थे। अरे एका समझाओ मोटकनी कहिया क्यों, हाँ नहीं तो, नहीं तो अब हम चला जाब। अरे बड़की जिज्जी, काहे पार्टी खराब करती हयू? चुपाई मारे रहो। लियो चालू कइ दिया, अपने मनपसंद के गाना लगाए के सब एंजॉय करो, लेकिन ढंग से बजायो, नहीं तो बैलूम वैलूम तेज कइ दियो और हमार स्पीकर उकर फाट जाए, नुकसान होइ जाए। हाँ हाँ ठीक है भैया, तू डराओ ना, टेंशन न ले, तोहार नुकसान न करब। चलो ठीक है, हम जाइत है। हाँ हाँ जाओ। चलो अम्मा, सब आपन आपन बोतल खोलो और बढ़िया भोजपुरी झकास गाना लगाओ, हम जाइत है, नाचो सब जनी। अरे बहिनी चुटकीला, तू डीजवा काहे बैठ गई हो? अरे बड़की जिज्जी, आज के जमाना का नया फैशन है, नया फैशन। देखो कैसे हम डीजे पर नचबै। बस अब शुरू हो जाओ। अरे सासू अम्मा, बहुत जोर से थक गयन, करहइयाँ बहुत जोर से पिराए लगा, अब ना नचबै। हाँ हाँ ठीक है रे, अब ना नाचो, थक गए हुए तो है, नहीं तो तुसे सबसे ठीक तो हम हैं। देखो कैसे बढ़िया फुदक फुदक के नाचन है। तीन तल्ला का केक मंगवाए हैं, चलो सब वो काट लीन जाए। हाँ हाँ सासू अम्मा, चलो चलो। अरे रुक जाओ, मार अकतानी हयू, जौन अपने प्यारे दर्शक भैया बहिनी लोग हैं, कम से कम उन्हों सबका हैप्पी न्यू ईयर बोल दीन जाए। तो हमारे प्यारे दर्शक भैया बहिनी लोग, आप सबका नया साल बहुत बहुत मुबारक हुए। तो हमारे प्यारे दर्शक भैया बहिनी लोग, आप सबका केके अवधी कार्टून की तरफ से नया साल का हार्दिक शुभकामनाएं एवं ढेर सारी बधाई। Happy New